अच्छा अम्मा, घरा से अपने झगड़ा कइके चलत बाटिउ मामा खिया, और मामा के फोनो कइके नहीं बतायो तायो कि मामा हो हमरे सब आइत बाटे, ऐसा ऐसा बात बाटे, ई चीज होई गवा बाय। अरे ए भैया, अगर जो ई बिटिया के ससुरारी में हियाँ झगड़ा झंझट होत है, कुछ बवाल होत है, कुछ परेशानी आवत है, तो ओकर सहारा नैहरवे होत है। अब हमरे ऊपरा दिक्कत आई बा, हम्मे ई सब जने मारिन पीटिन बाटे, तो का हम फोन कइके पूछी कि चुप्पे मार चल दियो अपने नैहरवा? का बताओ हम्मे तू। अरे मानित बाटे अम्मा कि चुप्पे मार चल दियो नैहरवा, लेकिन एक चक्करवा पूछब जरूरी है ना, सब लोग कैसन है, का करत है, का नाई करत है, अपने सबके जाए पे खुश होइहैं कि नाई खुश होइहैं। अरे ए भैया, काहे नाई खुश होइहैं हो, काहे नाई? मने भाभी बाटी, भैया बाटे, और सब है, बस खाली खाल मइये तो नाई बाटी। अब माई होत तो हमरे ऊपर ऐसन मेर बीतत बाटे ना, वही ना देती जिया। लेकिन का बताई, अपने भैया भाभी कहिया, वही लोग तो अपने घर गृहस्थी संभारे महिया व्यस्त रहत हैं, तो बहिनिया कहिया सथवा का होत है, का देखे हुए। काश आज नानी होती ना, तो हमरे ऊपर इतना ही दुख के पहाड़ ना गिरत, इतना बड़ा दुख हमरे ऊपर ना आवत है। अब पता नहीं भाभी और भैया का करत होइहैं, अचानक ऐसे पूछा जाई, अब्बे घर आई तो का सोचिहैं कि का भाई, काहे ऐसे अचानक ही आई गई भाई। वैसे मोटका माने के पड़ी, बड़ा स्वादिष्ट समोसा बनाए बाटी, खाए के बाद ही पेटवा कहिया कायदा कायदा कानून कानून एकदम सना उमड़ उमड़ के कहत है कि वाह वाह रे समोसा, आज तक का खाए बाटे। अरे तोहरे तो तारीफियो करे के ना आवत है, जौन मेर का तारीफ करत बाटे अभी कि का बतावा हमें का। अरे भाई, और कौन मेर का तारीफ करे का चाही? इतना बढ़िया समोसा बना बाटे, जहाँ खाए का तीन ठौरी, वहाँ खाए सात ठौरी। और बताओ का चाही अब? अरे बहुत बढ़िया बा, बहुत बढ़िया। मुँह में जाए का बदिया ना कहत है, हम तो स्वर्ग में है, स्वर्ग में। एका नाहीं पता कि हमरे पेटवा में जात बा वो। अच्छा तो कलुआ के बप्पा, इतना बढ़िया समोसा हम बनाए बाटी, तोहार इतना कुल ख्याल रखित है, तोहार सेवा सत्कार करित है, तो तुमसे कुछ मांगी तो देबो? देबो? अच्छा मांगी तो हम कुछ तुमसे? अरे यार, काव चाही तू बताओ, मेहरारू हमार तू, काव चाही? तोहरे लिए तो हमार जान परान हाजिर बाटे, और तुहे काव चाही बताओ? खाली खाली चक्कर तू मुँह खोलो, जबनिया हुमासो बस। रहाई दियो, अब्बा तू गुस्साई जाबो, ऐसा वैसा बोले लगबो उल्टा सीधा, मांग लिया तो कुछ अब्बा देबो ओबो नहीं, हम जान पायो है। अरे यार, तुहे का लागत बाटे? मेहरारू हो तू हमार, मेहरारू, हमार जान, जिंदगी, जाने मन। तू कहा तो अब्बा अपन गटैया काट तोरे सामने रख दी हम, और तू सामान्य बात करत बाटी। बताओ, बताओ का चाही? बोलो तू, खाली खाली चक्कर मुँह खोलो बस। तो सुनो, ले सुनाई तो हम गाय के सुनाइब हो, ऐसे ना सुनाइब, जान पायो है? ए राजा हमके मनाली घुमाई दा, ए राजा हमके मनाली घुमाई दा, कंगन दिलाई दा, हरवा दिलाई दा, कंगन दिलाई दा, हरवा दिलाई दा, ए राजा हमें मांग टीका दिलाई दा, ए राजा मांग टीका हमके दिलाई दा, ए राजा हमें मनाली घुमाई दा, ए राजा हमें मनाली घुमाई दा। ये यार मोटिका, तुहू जौन छोट छोट बात करत हो, हमार जान परान हो तू यार, तोहरे लिए तो हमार परान हाजिर है। और ई कंगन मांग टीका हार का हुआ है, ई तो हमरे हाथ का मैल हुआ है। बिहाने जाई थे बाजारी से ना और लइके आई बा तुहे खत्ती। अब अगले हफ्ते में टिकट निकाली थे, तुहे मनाली घुमावे लइके चला हम हनीमून मनावे। जाओ नास काटो, एक ठो लड़का होई के बाटे, हनीमून मनावे चली है, मने बियाह भय रहा तो हनीमून चलवे नहीं करे मनावे, अब हनीमून जइहे मनावे यार। अरे बनवारी भैया, समोसा खात हो का हो? तोहरे लिए एक ठो खबर बाटे, बोलो तो सुनाई देई। हाँ हाँ, बताओ बताओ भैया झगरू बाबू, का समस्या बाटे? कवन हमरे लिए खबर बाटे, बताओ तो। यार, हम जात रहन बाजारी की ओर, तो देखेन बाटे तहर बहिनिया और तहर भैनवा आवत बाटे घरा कोरिया। कौनो बात वात होई गे बाटे का हो? फोन फक्कड़ नाई करे रही तोहरे लगा का? हाँ, वो नहीं दादा, का घट गई आखिर महिया, जौन भागी चली आवत बाटी, ना बताई ना बताई, ना फोन ना फक्कड़, वैसे मुंह उठाए आवत बाटी। मने का हुआ बाटे हो? हाँ, कलुआ बप्पा, तनी से जाए के देखते हो। अरे भाभी, पहुँचे वाली बाटी घरा, जान पाए बाटे, हम कहूँ बिल्लाइत नाई देखेन बाटे, हुआँ गौवा के बहरवा देखेन बाटे, बस आइन जात होई। अरे ए दीदी, गवहिया फोन किए रहे, बच्ची के नैहरवा के जीजा, कहत रहे कि का बताई, झगड़ा झंझट के गए बाटी मुँह फुलाए कहिया, पूरे घर परिवार से ना झगड़ा किही बाटे, और गए बाटी भाग के, कहत ही कि जाइत बाटे अपने नैहरे, अपने भैया भाभी के लगे, अब हम नाई आइब। मने बताओ, यह कह के आवत बाटी बा। अरे तोहन का खुसफुसात बाटे हुआ यार, का खुसफुसात हो, का बात बाटे आखिर महिया? घर में मुँह बाटी, हमहू बताओ का बात बा? खुसफुसाइत नाई बाटे, जवन तोहरे दीदी बाटी ना, झगड़ा के आवत बाटी अपने घरा से ना, सबसे मार पीट के आवत बाटी, हिया मुँह फुलाए कहिया, रिसिया के आवत बाटी, तब फोन फक्कड़ नाई किही बाटे कि भैया हो आइत बाटे हम ऐसा वैसा, जानी पायो बाटे। मने बताओ, यह चीज करे चाहे शादी ब्याह के भेजा गया रहा, तो झगड़ा झंझट करे खातिर भेजा गया रहा। अरे शांत रहो महाराज, शांत रहो, बहिन हुआ हमारू। कौन परेशानी बाटे, काहे कहिया झगड़ा किहिस बाटे, पहले ओका आवे दियो घरा, ओकरे बाद पूछित है अब्बा ना कि काहे के भा है ई सब रउआ। खड़ा होई के खाली खाली ही रास्ता निहारो, ई नाई कि मोटरसाइकिल वैली, ओकरे बाद जाई देखी आई, कहाँ पहुँची, कहाँ नाई पहुँची बाटी। अरे भाभी, तू तो तुरंत एकदम से ना ई तनतनाई जात बाटे। कहन बाटे गौवा के बाहर पहुँची रही, हम देखेन बाटे। आवत केतना देर लागी? बहुत लागी, मुश्किल से 5 मिनट, 2 मिनट, 7 मिनट। अरे मोरे राम रे राम, बापा रे बापा। जीजी, ए जीजी, देखत बाटू, दुई दू बैग लाद के लेके आए बाटी, लागत बाटे कि डेरा डारे आए बाटी है। महीना 2 महीना हिलिहैं नाई लागत बा हम्मे तो। अरे, अरे, अरे बच्ची, का भय, का भय, काहे रोवे लागे? कवन दुख परेशानी बाटे, का भय आखिर महिया? एको चक्कर फोनो फक्कड़ नाई किहे कि भैया हो आइत बाटे, चुप्पे मार अपने घर से ना तो चली आए बाटे। का बात बाटे आखिर महिया, कुछ बताओ हमरो से ना, हमरो सबसे। भैया, भैया, ओ हमरे घर से हम्मे मिलके खपे मारिन बाटे, खपे पीटिन बाटे। हमसे कहिन कि चलो गन्ना छिले खेते महिया, हम कहन हम गन्ना वन्ना कब्बो अपने घरे नाई छिले बाटी, तो यहाँ कैसे छिल देबे? अपने नैहरवा नाई छिलन, अपने अम्मा के नाई छिलन गन्ना, तो यहाँ कैसे छिल देबे गन्ना? हमरे गन्नी गुन्ना नाई छिले के आवत है, हम नाई जा पाइब छिले। तो यही बाती पहिया ही हमरे ननदो, और हमरे बूढ़ा, और हमरे मनसेर हो, तीनों जने मिलके हम्मे खपे मारिन बाटे। हमरे दहिया का नसिया नसिया पिरात बा। ई हिम्मत उन्हन कहिया कि उन्हन हमरे बहिन के ऊपर हाथ उठाइन। अरे का बताई, रप्पा रप्पा काटब, रप्पा रप्पा, अब्बे पहुँच कहिया। यार, इतना लाड प्यार से पाला गया बाटे अपने सब है, एकदम से ना। और बताओ, ई ऐसन घरे शादी ब्याह होई कि एकर कदर नाई करता है, इज्जत नाई करता है, मारिन पीटिन बाटे। ए बनवारी भैया, ए बनवारी भैया, काव कहत हो? चला जाए बंदूकिया लइके के घर, चला जाए। अरे चुप रहा, तोहरे सब है, बहुत बंदूकिया लइके जाए वाला बना हो। देखो बच्ची, एक चक्कर शादी ब्याह हो जात है ना, तो नैहर पराया हो जात है। जौन ससुरा रहत है ना, वह ओकर सब कुछ हो जात है। अरे अपन कौनो मेर से नीके दुखे काटे के पड़त है, बितावे के पड़त है। आखिर में गन्नवा छिलक कहीं नहीं, तो तोहरे तो रहा कुलिये, तोहरे बूढ़ा के ना रहे बदिया आई, तोहरे तो हो गई कुल ना, तोहरे तो रही कुल। हाँ, हाँ बच्ची, जिज्जी सही कहत बाटे। अब बताओ, ई यहाँ के धन जायदाद, खेत बारी जवन कुल बाटे, ई बूढ़ा नाई बाटी, अब तोहरे अम्मा नाई रह गए बाटी, तो हमरे ही सबके तो कुलिये हुए, हमरे ही सबके तो देखे भाले के बाटे आखिर महिया। तो यह चीजिया तुहू का सोचे के रहा, अपन कहीं ना गन्ना चले जाए के, तो चली जाए के रहा, अपन का करे झगड़ा करे गई तोरे सब। हम तो कहे चलित बा नैहरवा अपने, हमरे भैया भाभी बाटे, हमार सपोर्ट करिहे, हमरे ही पक्ष में बोलिहे। हम एका नाई जाने रहन कि हमरे माई के ना रहे बदिया ई कौनो इज्जत नाई होई नैहरवा में। अरे तो तोहरे माई नाई बाटी तो कौन तोहे तीर मार दिया के बाटे? एका बताओ, ई कौन तीर तोहे मार दिया के बाटे? तोहरे माई रहत रही तो तोहे सर आके बैठा के राखत रही, आई जात रही तो तोहे सोने के थरिया में खाना खवावत रही, और हमरे से तोहे जहर देत बा। वाह मामी वाह, वाह, का बात बाटे। यह आका यहाँ आधा घंटा से खड़ा बाटी हमरे सब, मूड़े पहिया बैग लाद कहिया, एक्को चक्कर यहो नाई पूछू कि पानी दाना पीबू कि नाई पीबू, थकी हारी हो, अपन बैगवा रख दे, चलो बैठो घरा महिया। वाह, का बात बाटे। माई रे त का करे चली आए बाटे मामा खिया, अपन नीके दुखे काट लिया जात वहीं, कौन जरूरी रहा आवे कहिया? ऐसे बढ़िया तो मौसी खिया चले होते ना, तो सबसे ठीक रहता है। देखो बनवारी बाबू, तोहरे मेहरारू ना ठीक नाई करत बाटी, यही मेर कहिया नाई बोले के चाही। मने घर के बिटिया हुए, आज ओकरे ऊपर दुख परेशानी आए बाटे, तो कहाँ जाई हू? नैहरवे न जाई? नैहरवे ओकर सहारा बाटे ना कि कहूँ और जाई हू? ई बताओ तो। और तुहें जाए कहिया एकरे घरा बातचीत करे के चाही कि काहे आखिर महिया मार्यो बाटे, काहे मार्यो पीटो है, वो चीजिया प्यार से समझाए सकत रहो ना। अच्छा, तोहरे दोनों जने के कह दीत बा, जबान ना हुआ से, बहिन हुआ हमारू, ठीक बाटे, बहिन हुए। आज अगर जो ओका कौनो दुख तकलीफ होई, तो हमहू कहिया होई, हमहू कहिया होई, एका समझ लियो। बहिनी, तू चलो घर में चलो, घर में चलो, ओकरे बाद बैठो उठो और नहाओ धो, खाना पीना खाओ। ओकरे बाद अब्बा हम तोहरे ई मनसेरुक लगे जाइत है, उनसे मिले थे, काहे महिया आखिर में ई कुल चीज किहन बाटे। तो भैया बाबू बहिनी, ई वीडियो आप लोग को कैसा लगा है कमेंट करके जरूर बतावा जाए और चैनल का सब्सक्राइब करे ना भूला जाए। साइड में जौन बेल आइकन घंटी है वहू प्रेस कर लिया जाए, ताकि अगला वीडियो डाले पे आप लोग को नोटिफिकेशन सबसे पहले मिल जाए, वो वीडियो आप लोग सबसे पहले देख पावे। तो मिलते हैं अगली वीडियो में, आज के लिए इतना ही। जय हिंद, जय भारत।